जल्दी ले, जल्दी। कसो, ए। कहाँ? का हो भैया? आइसक्रीम ले लो, आइसक्रीम, गेहूं चाउर बेच के। आइसक्रीम ले लो, आइसक्रीम। केउ आए हो? मियाँ ससुरी कई सवेरे से टहरत टहरत मिलते ना आया है। केहू मेहरारू हो, मेहरारू बेच के आइसक्रीम लैला। बस, का निकल गया मुहना से, मेहरारू के बेच के आइसक्रीम ले, गड़बड़ाई गया। अच्छा, वो केहू है ना, ना सुन लेता है। केहू निकलता है ना यार, पूरा गांव टहल ले। केहू है, आइसक्रीम लैला। केहू अउते ना यार, ससुरी लागत आज बहियाबो न करे। अच्छा। आइसक्रीम? हाँ। कै वाली चाही? पाँच वाली। लागत आज बोहनी आज। पैसवा दे। पहले आइसक्रीम दे तो पैसा दे। देबू ना? हाँ, बैगन। चलो। अरे माई, कहीं खड़ी करावा यार, सबे खड़ा है। पाँच वाली चाहिए ना? हाँ। ले आ पैसा ना, ना, हाँ, बहुत खराब गदेला होती ने यार। हाँ तो। ला। बैगन। कैमरामैन जल्दी फोकस करो। चलो। ला। लेकिन एक सेकंड। लाओ दे पैसा। अरे! अभी मजा आएगा। अरे यार, सरमन नुकसान कई दिन, गदेला समझ के दई दिन, साले लाइक भाग गए। बताओ, पता ना कौन पटवा रहे हैं बिटिया। गड़बड़ाई के 10 रुपया। अब मेहररुआ बताओ, मेहररुआ मारे घरे सबेरे से तो बोहनिया ना है। ए यार, का बताई, मेहरारू पायल मंगाए यार, पैसा बिकाए ना। का करता है मैं? मूड ना खराब करे, कहा थे दो आइसक्रीम का मान नुकसान भैया है। बजाते हम पैसा दे दिया, पैसा। पैसा देबा ना? हाँ। पहले पैसा दे। अरे पहले आइसक्रीम दे। अब चूतिया ना बनाई पउबा तू सबे। अरे यार, चूतिया ना बना दे तो का? हियाँ गदेला बहुत हरामी, हट गया, कहा थे। अरे यार, कहा थे छोड़ दे, हाँ। अरे यार, आइसक्रीम दे। कहा थे छोड़ दे, हाँ। आइसक्रीम दे। केकर बेटवा या? पता नहीं केकर बेटवा या। छुबे आइसक्रीम का। तू के करे है? आइसक्रीम लइके भगब्या? ना, हम कहाँ आइसक्रीम लइके भागत है यार? फैटे फैट मारब कि तो निकल ले। हम कहाँ आइसक्रीम लइके भागत है? अबे तू जाने लेहन, ओकरे बाद आवत आइसक्रीम ले। साले रे, हियाँ गदेला साले। बहुत हरामखोर हैं। चला यार, बचावा ना। काम करते हैं तो खाए पिए के मिलत नहीं ना। गर्मी में तो और हालत खराब है। ए भगवान, कोनो अउतो नहीं यहाँ है। आइसक्रीम ले लो, आइसक्रीम। साले हियाँ बतावा, बोहनिया बो ना आए बा, दुई आइसक्रीम का तैसी तैसी कह दे। अरे, आइसक्रीम वाला आवत है का? तू केकर मेहरारू है यार, बड़ी मस्त लागत है। हम भभुआ बजाई मेहरारू तो इससे लबलबाई होत है। आइसक्रीम ले लो, आइसक्रीम। अरे, इतनी देरिया से सोचत रहे, आइसक्रीम वाला आइन गवा। ए भैया, भैया, ए आइसक्रीम वाले भैया। ये यार, भैया कहतिया है, बोलबई न करब भैया कहिए तो। ये बतावा, आइसक्रीम बेचे तो कौनो इज्जत ही ना आया है। कि बहिर है का, सुनत नहीं ना, एक झाड़ू दे दी, सही हो जाता झिरक नाती के। रुक जाता। आवत ही नहीं, आवत ही नहीं। का भौजी? तोका सुनात नहीं ना, बहिराई गया है? सुनात ना, ये जोन भैया कहा तो वो सुनात ना रहा। का कही तोका हम? वो जहाँ कहे तो ये आइसक्रीम वाले। ए आइसक्रीम वाले के कोनो इज्जत होता? इतना अच्छा तो नाम भैया के इज्जत देते तो उसे इज्जत लगावत नहीं ना। नहीं भैया ना कहूँ पहले नंबर। अच्छा कितने का आइसक्रीम ले है? 10 वाली या 20 वाली, 50 वाली, 100 वाली, कौन वाली चाहिए? एक ही दे दे, 50 वाली। 50 वाली? हाँ। पैसो देबू ना? ले आना। पैसा तो हम नहीं लेहे ही, कुछ और ना ले लेबे? कुछ और का देबू? अब देखत है कुछ होए कबाड़ सबाड़ ले जाके दे देते। जा पहले लेके आवा। तोरे गाँव गदेला बहुत हरामी हो, हो सकत तू हो। करे तो हमका हरामी कहे? हाँ? हमका हरामी कहत बाटे? आइसक्रीम तोका बेचे के है कि नहीं? नहीं बेचे का तबे तो यहाँ लाइक घूमत है। जा लेके आओ पैसा। खात खात नहीं न का नहीं, एक जा लेके आवत है। ला रखा है, ये चलते ही बेच के ले लेबे। केहू देखियो न पाई, जानियो न पाई, कहते पता नहीं का होई है। ला, ला, ला। एक तो आइसक्रीम देब्या। नवा है का, देखा था? आधी फोड़ के देबे कर आइसक्रीम। तू एक आधी फोड़ के आइसक्रीम देब्या? हाँ। रुको जरा। कितने का है जाना था? तू 50 रुपया का आइसक्रीम मांगत है, तो जौन है का आधी फोड़ के देब्या। 25 रुपया का तसला यार, मैं बतावत ये 50 रुपया का तसला तोरे अम्मा खरीद के लेके आई रही है। अम्मा तक न जाओ भौजाई, बता देते हैं। भले आइसक्रीम एक्को न बिकाए, लेकिन जान ल्या, अम्मा तक न जाओ, आधी ले खोला ना चली। पेटियो धरवाई लेब घरे में, और तू जाबे ऐसे रोवत की। तो आया औकात यार, रखवाई ला, आधी दे फोड़ के हुआ। जल्दी लेना है, केहू आई जाई ना हमरे घरे वाले, तो भाई हमका मरबो करनी है। फोड़ के दे, ले खोला ना, पैसा लेके 50। भगवान, तेरी लीला अपरंपार है। के बे? तोरे घरे वाले। चलो। ठीक है, लावा एकर एक दाइन देवा, इतना कहा दिया था। कसो ए? कहाँ? का हो भैया? कहाँ ये तसलवा कल खरीद के लाए, तू कहाँ से लेता है आज? अरे यार, कल खरीद के लाया, ये पुरान पुरान तसला लागत है, एकर आधी आइसक्रीम दे। पुरान ना भाई, डिग्गी सिग्गी छोड़ ले, ज्यादा नेतागिरी करबे तो आया है। इतना बड़ा रंगदार ना आया, जान ले। तू हियाँ पहले। हम तो ही आइसक्रीम ले आए रहे, तू हो जानते नहीं कुछ बोले लागत है। ले, इतनी इतनी आइसक्रीम डिब्बो में बा कि ले ही ना आया है। इनके से पाँच छह दे हाथों में ऊपर ना करते है। तो ही हम के रोप ले। तसला बेचे आ रहे हैं। वाह। भैया कहत रहू तब नहीं। कभी तसला ले हिम्मत तोहार कैसे पड़ी, पहले ये बताओ। या तो तोहार मेहरारू मारे, या तो तू मार, मारबे कई जने, दू जने मारबे, हम रोवे लागब। दोनों मिला हेर के मारिए तो का। आज क्या चुपचाप दिखाया ना तू? अरे छोड़। रुक, रुक बे, रुक बे, रुक, रुक, रुक।